का भा हो उजागिर क माई, देखत हई एन्हन बीचे बहुत चिंता में रहत हिउ। यही घरे दुआरे के टेंशन में रही थी बहिनी, और कवन टेंशन रही? अरे बहिनी, तोहार तो घरौ दुआर कुली बनि गवा बा, दुई तल्ला, और लड़िका नौकरी करे लाग, बियाह कइ दिहु, पतोहिया आवे लाग, अब केथू के चिंता करत हिउ? ए बहिनी, घर दुआर तो बनिन गवा, नाई देखत रही, एक ठू है मड़ई रही, उहो चुअती रही बरखा में। घर दुआर तो बुढ़ऊ बनवाए दिहिन, बनवाए चला गए, लड़का के बियाह कइ दिहिन। अब उहे बिटिया बची बा हमार, वही के बियाहे के चिंता लाग रहत है हमरे। अरे काहे के चिंता करत हू बहिनी, बेटउआ कमाते बा तोहार, बियाह गवन करबे करे धूमधाम से बिटियावा के। अरे बहिनी, पता है आए के बाद मा केकर बेटवा केकरे कहे में रहत है। धीरे धीरे बहिनी सब बदलि जात है। ई तो हइये बा हो बहिनी, तोहरन घर के नाय, ई सबके घर के लेखा बाय। उहे तो बहिनी, यही मारे सोचत हई, जेतने जल्दी बिटियावा के बियाहवा होइ जात, हम गंगा नहाइ ली। ओ हे बूढ़ा। का बा दुलहिन? दिन भर बैठ के इहे पंचायतिन करत ही रहत हिउ। कुछ कामो धंधा कइ लिया करा, तिनची हाथो गोड़ हिलाए डोलाए लिया करा। हना लिया, एतना गोहूँ फैलाए रहन झुरान बा, एका पछुआरी बनाए डरावा, दे दी चक्किया पीस उठाए। ठीक बा दुलहिन, धई दी, अब्बे हम पछुआरी बनाए डराऊ। जा तू जौन करे क होए कइ लिया। हाली हाली पछुआरा, अबही सरसइया बनावे के बा। चार जनी के बलाए लेबू, आ दिन भर बैठ के बतलाबू, खाली उहे पतोहू के बुराई। अरे नाही दुलहिन, एतनी नीक तू हयू, तोहार बुराई काहे बतलाबै? अरे दुलहिन, तोहार बूढ़ा तोहार बहुत बखान करथिन, बुराई नाय करतिन कब्भौ। कहो काकी, ई बतावा, तोहरे घरे काम धंधा नाय रहत है, जौन 24 घंटा यहीं आए के डटियान रहत हिउ? अपना तो घूमतिन रहत हू चारी वारी, हमरे बूढ़ा को बिगाड़ देती है। आए जात हू तो उठतिन नाय कौनो काम करे। हाँ? तोहरे सब जनी त इहे कामे बचा बा। चार बूढ़ इकट्ठा होइ जाबू, वह अपने पतोह के बुराई बतलइहे, वह अपने पतोह के बुराई बतलइहे। इहे करत हू सब जनी, और का करबू? हे दुलहिन, तू तो वन्नासे भड़कि गयू। हम तोहरे बारे में कुछ बतलाती नाय रहन। बतलाती रही हुआ चाहे ना बतलाती रही हुआ, हमरे घरे आवा ना करा, हरदम हरदम बताई दिया थई। हे फलाने के मेहरी, ये नहीं तोहरे बूढ़ा के मारा चली आवत रहन 10-5 मिनट की ताई। बैठ के आपन सुख दुख बतलाए लेती रहन, लेकिन तोहार जवन सहूर बा ना, तोहरे घरे त एक ठो कुकुरा मूतै न अइहैं। ओहो राम उजागिर के माई, तू तो कहत रही हमार पतोहिया बड़ी सपूती बा, ई है बड़ी सपूती बा। अरे चुपाई मारे रहा बहिनी। का चुपाई मारे रही बहिनी? अरे हमार पतोह होती ना तब इनका बताई, ठहर गई तोहार पतोह। का जानी कैसे तू इनका झेला थी। हे बूढ़ा, जैसे आए हो तैसे सोझे चलिन जाए सीधे में। जाए के आपन पतोह सम्हारा, हमें ना देखा। अबे भतार काटी, तोरे दुआरी हम कहियो झाँकइ ना आई। तिनची चमड़वा का उज्जर यहाँ त मार आकाशे में दिया बारत यहाँ, जैसे इनके जोगे केहू हइये नाई ना। और का, के बा हमरे जोगे यही गाँव में? तोहार पतोहिया बा, खपड़ का नौहाई ऐसे देखात है, करिया करिया भूजिया से कलूटी। हमार पतोहिया करिया भले बा, लेकिन सहुरवा नीक बा ओके। तोहरी खान खुर्राहटी नाई न। हाँ, जा, जा, जा अपन पतोह लइके चाटा। हियाँ हमरे दुआरी देखाई न पारी कहियो। जा तो हइया है फलाने के नानी, का तोहरे खियाँ डेरा डारे ना आए है? भतार काटो, का जानी कौने घमंड में मरी जाती हैं। अब का हरिया लखत है बूढ़ा? काहे ना पछरतू गऊ है? कराए दिहू ना हमार बेइज्जती। अरे दुलहिनिया, हम तो कुछ कहबो नाई करे। का कहबू? जौन कहुआवा के रहा तौन नहीं कहुआए दिहू। अब हमार मुँह का लखत है बूढ़ा, पछोरा हाली हाली। अब ऐसा सही पछोरे के बाय। बैठे बैठे खाती है, खाए खाए मोटान चली जाती है। करे धरे कुछ ना, तोहरा खर्चा देखी, तोहरे बिटिया खर्चा देखी। अच्छा गुस्सा ना दुलहिन, जा तू खाए पी के जा सोवा, जा आराम करा। अब हमका वहाँ पछुआ दे, बस ससैयो बनाई दिया। बने बनाई दिया थई, खाए खाए मोटाती है बैठे बैठे। अब हमार पतोहिया बेचारी का करबै करे, अकेले बाय, कहाँ ले केतना टहली करे। वही के मारे खौरियाए जात है कब्भो कब्भो। आखिर दिन अब बैठी रही थी, दुई चार टहल हमहिन कइले त का हुआँ खियाए जाब। आहा, आहा। अबही कूलरे का हवा लाग देही मा, त तिनची देह जुड़ानी बहिनी। एतनी गर्मी होत बा बहिनी कि न घरे में रहाइस बा न दुआरे। यही के मारे हमार बेटवा हमरी ताई कूलर लाए बा खरीद के। कहिस माई यही कूलर चलाए के बैठी रहू यही के आगे। ए बहिनी ये करे तरह ला जरूरत मुहूर्त खूबसूरत हो। हे बहिनी ये करे तरह ला जरूरत मुहूर्त खूबसूरत हो। कहो हे बूढ़ा, दिन भर कूलर चलाए बैठी रहबू, त बिला के भरे, तोहार माई? अरे दुलहिन, तू काहे हैरान होती है? जे कूलरवा लाए बा, उहे बिलौ भरे। हाँ बूढ़ा, हइउ तू। दिन रात 24 घंटा इहे कूलर चलत रहत है। का जानी केतनी इनके गर्मी लागत है। आज हम कुल कहानिये खतम कइ दिया, न रहे बांस और न बाजे बांसुरी। लइ जात है कूलर उठा के धइ दिया टाड़ा पे, न कूलर पउबू और न कूलर का हवा खाबू। हे बूढ़ा बियना डोलाइला, कूलर नाही पउबू। अरे हे बूढ़ा बियना डोलाइला, कूलर नाही पउबू। हाँ? करतब यक्कौ बूंद नहीं है, खाली हवा खाने का दिल करता है। अरे हे बूढ़ा गड़हम नहाइला, कूलर नाही पउबू। जा बूढ़ा गड़हम नहाइला, कूलर नाही पउबू। बुढ़ंचा नाही त खूब बैठे बैठे हवा खाती हैं दिन रात। अब हवा खायू। अरे दुलहिन, एतनी गर्मी परत बा, आ तू कूलरवा उठाए लइ जाती है, ना लइ जा दुलहिन। काम कइ न काज कइ, दुश्मन अनाज कइ। हो देखा, बैठे बैठे खाती वहाँ बूढ़ा, और ऊपर से इनका कूलर का हवा चाही। खवाई थी तुमका कूलर का हवा बूढ़ा। यहीं बहिरे बैठी रहा, अब्बे हवा बहे, और खाई बैठे बैठे खूब हवा। आहि रे मोरी मैया, फुरे उठाए लइ गए कूलरवा। देखत यहाँ बहिनी कैसे झझक के उठाए लइ गई कूलर। हमार बेटवा कहिस, "माई, एतनी जोर गर्मी होत बाटे, पंखा वंखा क हवा काम नाय करत, यही के मारे तोहरी ताई कूलर लाइ दिया थई।" और दुइये तीन दिन भा हमार बेटवा हमरी ताई कूलर लइके आवा, और रोज ओहमा पानी डाल के कूलर लगाइ दिया था, कहा त अम्मा यही आगे बैठी रही, हवा खायू। लेकिन देखा बहिनिया के, है मशीनिया के, कूलरवा उठाए लइ गए। आहि रे मोरी मैया, एतनी गर्मी होत बा, अब कैसे ई गर्मी सहि पाउब? अरे मोरी माई हो, एक्कौ केहे रहइ सिउ नाई ना। एक ठो बियना रहा टूटहा टूटहा, वहू का नाई पता बाय, का जानी कवन बहाई दिहिन। हमहू सोचे रहन, अब तो कूलरवा आइन गा बा, अब बियना फियना कवन कामइ लागे। हमहू नाई ख्याल किहन कि सिरज के धइली। हाय मोरी मैया हो, अरे मोरे बप्पा हो, अरे मारे गर्मी त रहाई सी नाई ना, काव सोई। अरे राम हो, जियरा बहुत जोर अकलवात बा। अरे दादा हो, अरे मोरी माई हो, ई बूढ़ा का होई गवा, कब से कहरती हैं? अरे अम्मा, काव भा, कुछ पिरात उरात बा? नाही मोटका, हमार कुछ ना पिरात बा। तू का करे आए हो हमार हाल चाल पूछे? अरे अम्मा गुस्सा ना, अब तोहरे पतोह हमहू होई, हमसे नाई देखी जात। तोहर अवजिया सुनन त चली आन हाल चाल पूछे। अलगानी हूँ तब तो नाई मोहानी हूँ, झझक के अलगे होई गई जाए के। अब का पूछे आए है? देखत यह बहिनी, जब से हम अलगे होई गए, तब से बूढ़ा हमरे ऊपर बहुत खफा रहा थे। इनके कहे के मतलब रहा, जबले हम जिंदा रही, तबले सब जने एक्का में रहा। लेकिन बहिनी, का एक्के मनई के सोचे हुआ थे? हम तो चाहबे करी थी बहिनी कि एक्के में रही और हमेशा एक्के में रही, लेकिन जौन हमरे एक जनी देवरानी है, उनके हमसे पटबे नाई करती। रोज संझा सबेरे तू तू मैं मैं, रोज कच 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 कच, रोज कच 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 कच, एकदम कचाहिन होई जात रही बहिनी, कचाहिन। यही के मारा अलिगाई गयन। वह आपन देखे, हम आपन देखी, ना उनका टेंशन रहे, ना हमका टेंशन रहे। लेकिन दू जनी के टेंशन खतम भवा, त बूढ़ा के टेंशन होइगा। कोई अम्मा, कलिहा त भली चंगी रहू, आज ही अचानक का होइगा? कलिहा देखेन मस्त कूलर लगाए सोवत रहू बढ़िया से, आज ही कूलरवा का होइगा? अरे मोटकी, का तहीं से बताई, कुछ कहा त नाई बनत बाय। अब्बे कहब त कहे हमार बुराई करत हिन सबसे। अरे अम्मा, हमा बुराई और अच्छाई वाली कौन बात बा? हम तो तुमसे पूछत हई कूलरवा कहाँ बाय? अरे उहे तो बतावत हई। तब ना उहे कूलरवा लगाए के बैठी रहन वही दुआरवा। आई झक झक झक, आई झर से तरवा रवा निकाल लिहिस। कहत बा दिन भर कूलर का हवा खात हिउ, बिल तोहार माई भरी है। उरी मैया रे! और का रे मोटकी, तैं का जाने रहे बहिनन का? आइन झट से तार निकाल लिहिन, कूलर धइ लिहिन मूड़े पे और लइके निकल लिहिन बहिनी। हम मिनहा करती रह गएन, रहे दे छोटकी, ना लइ जा कूलरवा, ना लइ जा, लेकिन जब कही माने हुए, लइके चली गए। और जब से कूलर उठाए ले गए, तब से हमार एकदम जीव अकुलात बा। ऐसा लागत बा जैसे जियरा निकर जाए। आही रे मोरी मैया, जैसे फुरे बुढ़िया गम्हिराई गए। अरे बड़की भौजी, आज ये हरिया का करती है? अरे बहिनी, अम्मा के तबीयत बहुत खराब बा। ये नहीं कहरत रही तो हमहू चली आयन वैसे हाल चाल पूछे। अम्मा के तबीयत खराब बा? का भा बा अम्मा का? माई, ए माई, अरे का भा रे माई, का पिरात बा तुअर? अरे बहिनी, का जनी काहे जियरा अकुलात बा। हाँ, अरे मई मैया हो, अरे रमई हो, हाँ, हाँ, अरे बहिनी, अब हम बचब ना, मर जाब। हाँ, बहुत जोर गर्मी लागत बा। हाँ, अरे नाई अम्मा, ऐसा ना कहा, तुम्हें कुछ हो ही जाए तो हम का करब? अरे बहिनी, हमरे बड़ी चिंता बा, कैसे तोहार बियाहवा होए। अरे माई, हम कही थी तू ज्यादा सोचा ना करा, होबे करे जैसे होए तैसे। कही थी तबीयत ठीक नाहीं रहत, आराम करा करा, लेकिन भौजी लाके दे देंगे तो तू करे बैठ जाबू, कहूँ गेहूँ पछोरे लगबू, कहूँ सरसों पछोरे लगबू। अब होए के तबीयत खराब ना, चल अब होगा। अरे बहिनी, अरे बहिनी, का करी हो? अच्छा उठ माई उठ, चल दवाई लेके आई डॉक्टर के से, उठ। भौजी, ए भौजी, रुकी रहो माई, भौजी के बलाई ना, पैसा के दे। भौजी, ए भौजी, का आय? का चिल्लाती है यू? माई तबीयत खराब बा, कहाँ रही हूँ? का भा बाय? अरे पूरी देहि हम पीरा उधिरियान बा, यही पर खुरवा खुरवा बहुत पीरात बाय, जियरा अकुलात बाय। सरसई तेल वेल लगाए के रगड़ के मींज दिया, अबे ठिकाई गई है। काव जाबू दवाई लावे? कैसन तेल लगाए दी? सीरियस मैटर बा, तबीयत तनी खराब बाटे, जाए परे दवाई लावे। तुहे कुछ जनात बा? लाइ पैसा दिया, जाई दवाई लेके आई। जात है, बूढ़ा तो और कलाकारी है, रोज इनके नई नई मर्जे ऊपर आनी रहत है। लाइ दियत है पैसा। अरे बहिनी, त लइके चलू, ओकरे आशा ना रहू, उ नाई समझत केहू के दुख दर्द। अरे रह जा माई, तिनची धीर धर, बिना पैसा कहाँ दवाइये पाउब हम। लइके आवे दे पैसवा त चली, जल्दी लइके आवा। हाँ, ले जा उठाला बहिनी, चौराहा पे मिश्रा डॉक्टर है, उन्हीं के देखाई दिहू, बड़ी बढ़िया दवाई दिए थे, अब आराम हो जाए 3-4 देर में। ले जा बहिनी, देखाई लावा, बहुत परेशान लागती है बूढ़ा। लइके आवा जल्दी। अरे मोरी बहिनी, ई मुड़वा हमार बहुत जोर पिरात बा। कब से पिरात बा रे माई, बतउबी? अरे बहिनी, कब से पिरात बा? हाँ ना लिया, लाई जा, छुट्टा नाई ना। जवन लागे लगायु, आ जवन बचे कुल लाइके हमका दे दिहु। ठीक बाटे। ई बुढ़ंची रोज बीमार रहत है, कभो कहे गोड़ पिरात बा, कभो कहे कपार फाटत बा, रोज ये पिरौधी रहत ही, रोज इनके बीमारिन धरे रहत है। देवरानी जेठानी का मामला हुए बहिनी, हम काव बोलबे करिए हम। जिंदगी भर बूढ़ा ये नहीं छोटका के पीछे तबाह रहिन। अब झेल नहीं, आज हमारू ताई कुछ सोचे होतिन तो हमहू दौड़ित, लेकिन अब हम कुछ न करे जाब, जाए वहीं झेल नहीं। चलो माई, डॉक्टर दवाई दे दे हैं, कहे हैं कौनो घबराए वाली बात ही नहीं ना, अब ठिकाई जाबू। अच्छा बहिनी। हाँ, डॉक्टर कहे हैं कि टेम टेम पे दवाई खावा किहो, नागा ना करियो। ठीक बा बहिनी। अच्छा माई, बैठ यहीं सुताए ले तिनची, तब घर हम चल। अरे मोरी माई हो। ए माई, डॉक्टर कहिन तोहार माई बहुत सोचा थिन, इतना सोचती ना होतू ना तो तू बीमार ना होती। हरदम सोचत रहा तू हमारे बिटिया के बियाहवा कैसे होए, हेई कैसे होए, होई कैसे होए, तो ज्यादा सोचे विचारू ना अब, नहीं फिर परेशान हो जाबो। या यह दवाई देहे हैं, बैठा हम जाई पानी ले आई, तो दे दी खाई लिया। अरे बहिनी, पानी वानी लावे ना जा, हमका छोड़ के ना जा कहूँ। अरे मोरी मैया हो, का भा रे माई? अरे बहिनी, अरे बहिनी, अब हम बचब ना। अरे ई त का कहत है रे माई? भौजी, ए भौजी, भौजी रे, ए भौजी, का जानी कहाँ चली जाथिन? का बाय? सब्जी काटती रहन। अरे ए भौजी, दवाइया लइके आन तब अम्मा क हालती औरे ज्यादा बिगड़त जाती बा। का भाई अम्मा, कही थी ज्यादा सोचा विचारा ना करा, मनई के ना दुई कवर खाए पी के आराम करा करा। नहीं तो हरदम इनके चिंता भई रहे, बेरन कैसे छोड़ी जाए, खेत कैसे जोताई जाए, माटी कैसे पटाई जाए, बियाह कैसे होए बिटिया के। अरे दुल्हनिया, अब हम बचब ना, अब ना बचब। अरे ई का कहती है अम्मा? अरे बहिनी, अब ना बचब हो। नहीं अम्मा, ऐसा ना कहा भाई, तुम्हें कुछ ना होए, तू नीक होई जाबू अम्मा, सुई दवाई तोहार कराउब, तू चंगी होई जाबू। अबहीं तू 100 साल और जीबू। अरे नहीं दुल्हन, अब हम ना बचब, अब हम बचब ना। एक तो ये हमार बिटिया बा, यही तिनची ढंग से देखभाल कई दिहियो। जवन जवन खायु पीयु तवन खवायु, जवन पहिरिहे बढ़िया तवन पहिरायु। कहूँ बढ़िया घर दुआर देख के हमरे बहिनी शादी कई दिहियो। अरे अम्मा, हमार नंदी हुए तो शादी बियाह का जिम्मेदारी हमारे बाटे, काहे ना शादी बियाह करब? बहुत जने के भाई भौजाई नंदी के शादी बियाह करत हिन, हमहू करब। छोटी ननद बिटिया समान हुआ थी अम्मा। हाँ दुलहिन, अपने बिटिया समान समझियो। अरे अम्मा, तू छटपटा ना, चिंता ना करा, भगवान तुम्हें ठीक कइ दिए, भगवान भोलेनाथ बाबा। अब हम बचब ना दुलहिन, हमरे बिटिया का ध्यान दिहियो। अरे माई, ई तै का कहत है? नाही अम्मा, तू तनका चिंता ना करा, जितना तू कहत हिया वसे बढ़ के हम इनके देखभाल करा। भगवान करे तू ठीक होइ जाए अम्मा, तुम्हें कुछ हुए ना। हम तो रोज एक लोटा जल चढ़ाई थी शंकर भगवान का कि हमार बूढ़ा कब ठीक होइ जाए। हाँ बहिनी, घर दुआर देखियो, सबका संभारियो, अब हम बचब ना। अरे नाही अम्मा, ई कुल का कहती है? नाही दुलहिन, अब हम बचब ना। तनका फोन लगाओ तू भैया से, तिनची बतलाई ली। अरे भौजी, लगाओ तू काहे ना फोनवा? हाँ ना लिया अम्मा, बोला, हैंड फ्री करे है। बोला अम्मा, जात बे घंटिया, बोला। हेलो। हाँ माई, प्रणाम। अरे बेटवा, अब हम बचब ना। अरे भैया। अरे माई, ई तै का कहत है फोन करे के बाद मा? अरे हमार लाल। का भा बा माई तही का? अरे बेटवा, अरे बेटवा, हमरे बेमरिया वैसे बा। अब हम जात हई भैया, अपने बहिनिया के देखिया, शादी बियाह किहा। अरे माई, उ कुल त हम करबै करब, उ कुल त हमार फर्जबै हुए, लेकिन तही बता, तही का का होइगा? अरे भैया, ये कपरवा फाटत चला जात बा, दिल के धड़कन बढ़त बा, अब हम बचब ना भैया। अरे माई, तोर हार्ट फेल होइगा? हाँ भैया, हार्ट फेल होइगा हमार। अरे हमार माई रे। अरे बेटी रोवा जिन, हम माई कुछ होए ना देबै। ए माई, हम तनिका ऐसे मरे ना दियब, हम चाहे जौने अस्पताल में देखावे पड़े, हम देखाए तनिका ठीक कराउब। ए माई, त चिंता ना कर, हम बिहान आवत हई, अच्छे से अच्छे डॉक्टर का देखाउब, लेकिन तनिका ठीक कराउब हम, चाहे जैसे। अरे भैया, अरे भैया हो। माई रे, ए माई, अरे हमार माई रे, अरे ई का होइगा तइका रे माई, अरे अम्मा ई का होइगा, अरे ई का कोई डराई हो महतारी, अरे अम्मा रे, अरे अम्मा का तू मरि गइउ? बुढ़िया मरि गई, कहाँ जाना? जाए बहिनी, तिनची हमहू रोइली ना, इहे सब कहिहैं, बुढ़िया मरि गए है, पतोहिया रोबै नाई किहिस। वैसे बहिनी, ई बुढ़िया हमका बहुत भूजे बा, एकरे मारे हमें तिनचो दुख नाई भा बा। लेकिन बहिनी, सासु रही, यही के नाते तिनची तिनची त कष्ट हइये बा। जाए रोइली बहिनी, नाई इहे गाँव देश कहे कि बुढ़िया मरि गए है, रोबै नाई किहिन ही। अरे हमार बूढ़ा, हमरे सबका काहे का छुअर के चली गयू बूढ़ा। अरे या मोरी मैया। अरे अम्मा रे। अरे बाबूजी हो। जिनी रोवा बहिनी, जिनी रोवा। अब एतने दिन की ताई अम्मा आई रही। अरे या मोरी बूढ़ा, ई सब बखरवा बटाई के तब गई हो तू बूढ़ा। न खेतवा बटायु, न बगियवा बटायु, काहे का ऐसे चली गयू बूढ़ा। झगड़वा लगाई के फरार होई गयू रे मोरी बूढ़ा। हाँ? अरे माई रे, अरे मैया, अरे मोर बूढ़ा। अरे माई रे, अरे हमार माई रे। अरे मोरे भैया, माई छोड़ के चली गई रे मोरे भैया। अरे आ मोरे बीराना। जिन रोवा बहिनिया, जिन रोवा। जे आए बा ओका एक ना एक दिन जाई के बाय। रोवा ना बहिनी, हम हई। ओसरी वसरी सबका जाए के बा, केहू आज जाए, केहू बिहान जाए। जिन रोवा बहिनिया, जिन रोवा। अरे मोर भैया हो, अब कैसे दिन बीते रे मोरे भैया। ए बहिनी, हम तोर भैया होई ना? हाँ भैया। हाँ तो बहिनी, आज से तै हमका अपन भाई ना बाप समझे, अपने भौजी का अपन माई जाने। ठीक बा भैया, बैठा भैया खटिया, अब जाई पानी ले आई। नहीं बहिनी, पानी वानी रहे दे लावे का, हमसे पानी वानी ना घोटाए। ए बहिनी, तै रोवा ना, जवन चीज के तहका जरूरत पड़े, जवन कौनो दिक्कत परेशानी तहका होए, तै हमसे बताए, हम तुहर सब पूरा करब। अरे भैया। रोवा ना बहिनिया, रोवा ना, तुहर रोवाई हमरे बर्दाश्त ना होत बा। जिनी रोवाओ। अच्छा चल, चल घर मा चल। बुढ़िया ना भले मरि गई, भले मरि गई बुढ़ंचा। घरे भरे में जहाँ देखा तहाँ ताला, जहाँ देखा तहाँ ताला। चाभी के छल्ला करिहाई में खोस के चलती रही बूढ़ा। हाँ, कुछु बनावे खाए जा, ओकरी ताई रोक टोक। कहूँ कुछु पहिरा ओढ़ा, वहू ताई रोक टोक। कहूँ आवा जा, वहू ताई रोक टोक। खाली दिन भर यही घर मा काम करा, घरे भर के सफाई करा, झाड़ू लगावा घरे भरे मा, और रहा मिलइये नाई सही से। खाली वह एक्का कोठरी खुली रहत रही, जौने हम रहत रहन, बाकी सब मा ताला। भले मरि गए बुढ़िया, जाना मरि गए, एक ठो नौकरानी छोड़ के चली गए, एक ठो बिटिया छोड़ के गए हैं, जाना बिना पैसा के नौकरानी हमका मिली गई बा। अब जहाँ रहब तहाँ हमरे पीछे लागी तो रहे। अब देखा कैसे उनका अपने अंगुरी पे नचाई थी। एक जने फोन किहे रहे, कहिन चौराहा पल्ले पहुँचा है, अबहीं अउबे ना किहिन, का जानी कहाँ रहि गए। का हो आइ गए? पानी वानी दिहिन तोहार बहिन कि नाई? दियत तो रही पानी वानी, बहुत रोवती रही, वका समझायन बुझायन। का रोवती रही नी झूठ है, अबहीं थोड़ा तोहार माई मरि जाती। अरे बोला ना मालकिन, बोला ना कुछ। अबहीं हमार माई मरे वाली नाई रहिनी, का जनी कैसे मरि गई। माई, टेंशन तो हमका बहुत बाय। अबहीं जांगर रहा, जवानी रही, खेते बारी के सारा काम देख लियत रहीन, हमका नाय आवे जाए के पड़ता रहा। कटिया बिनिया कुल संभारी लियत रहीन, हमका जाइन के नाय परत रहा। मुला कैसे मरि गए माई, कुछ तो बतउबू? अरे का बताई, उहे तहार जवन जवान बहिन बा ना, वही टेंशन में मारिन ही। एक ना एक, एक ना एक, रोज एक ना एक लफड़ा भरा है। का रे, त काव कहत है, हम कुछ समझ नाय पावत है। बताई का, मोबाइल लिहे हैं, रोज फोन आवत का जानी के के, के के, कहिहैं रॉन्ग नंबर हुए, रॉन्ग नंबर हुए। गाँव भर में यहर से वहर घूमिहैं, केहू बोली मारे, केहू टबर्रा मारे, वसे लइ जइहैं, लड़िहैं, झगड़िहैं। बिना दुपट्टा लइके टहरत रहिन गाँव भर में, वकई सब बोली बोले, ओकरी ताई बूढ़ा जात रहिन, लड़त रही, झगड़त रही सबसे। वही कुल के टेंशन में मरी हैं, और काहे मरी हैं? सोचा गा रहा बियाह गवन कइके पठाई दे अपने घरे, तवन बियाह पहिलवे उड़े लागी रही हैं। कुल यनही के खइहस में मरी नहीं, तोहरे बहिनिया के खइहस में मरी तोहार माई। अच्छा, अबहीं का समझन। तुम्हें का लागत है? वो अपने मौत से थोड़ा मरी हैं, टेंशन में मरी हैं, टेंशन में। मतलब माई का हमरे उहे टेंशन खाई गवा। हाँ, उन्हीं बिटिन का टेंशन खाई ली तोहरे माई का। बाप रे बाप, तबे तो हम सोचत रहन है कि अचानक हमरे माई के हार्ट अटैक के समस्या कैसे आई गए। अच्छा, यह टेंशन भवा रहा। अरे, मोबाइल पाए गए हैं, का जानी के दई दे बाटे, हरदम बतलाती रहत ही लुकुवाई लुकुवाई। जब हमरे सब देख लिया तो कहिहैं रॉन्ग नंबर हुए। केहू रिचार्ज नाय करावत रहा, ना हमरे पैसा रहा, ना बूढ़ा के पैसा रहा, का जानी कहाँ से उनका रिचार्ज होई जात रहा। दिन का दिन, रात का रात, वही रजाई में, चदरा में, मच्छरदानी में हूँ हूँ करा करती रही। हरदम बतलाती रही, बूढ़ा सुन ली कहियो, अपन उहे पूछताछ करे लागिन। अच्छा। बियाह करे कहत नहीं अम्मा, तो कहत रही बियाह ना करब, बियाह ना करब। अयार आड़े आड़े उड़ाती रही। चली पूछी वसे? अरे पूछा उछा ना अबहीं, ना अबे टोला पड़ोसी सुनिहैं त काव कहिहैं, ये कहिहैं कि महतरिया के जाते भवे भौजैया अत्याचार करे लागिन नंदिया के ऊपरा। और कहिहैं जरूर केहू ना केहू से, तो ये सब कहिहैं कि महतरिया मर गए, भैया भौजैया सतावत है। तब काव करी, कुछ बतउबी हमका? आ का बताई, धीरे धीरे उनका लाइन पर लइके आवा, और का करबा? घर का काम धंधा ये करावा, पढ़ाई लिखाई बंद कराई दिया। हाँ, धीरे धीरे अपन बियाह गौन कराए के हटाई दिया जाए। नाहीं, नाहीं, सही कहे तैं। अब उनका कैसे लाइन पर लावे के बा, हम समझ गए। भौजाई के नाव बदनामे हुआ थे, हम तो केतना उनका मोहब्बत हुआ रहे। और कमी नाहीं है, बहुत कलाकारी है, उन्हीं टेंशन में अम्मा मरी नहीं। नाहीं, नाहीं, तोहार बात हम समझ गए मलकिन। चला, अब जौन हमें करे के बा, तौन हम करब। भैया, ए भैया। का बा? कहाँ जात है? ए भैया, 50 ठे रुपया हमका दे दिया, कापी लिए के बा। त कहाँ जात है, पहिले एका हमें बता। ए भैया, जात है हम पढ़ा स्कूल, 50 रुपया दे दिया, कापी खरीदे के बा। चल घर में चल, चल, चल घर में चल। अरे भैया, हम स्कूल जात है, घर में काहे जाई? पैसा दिया, हमें देर होत बा। पढ़ाई ना जाए के बा? अरे ई का कहत है भैया, हमार पेपर होए वाला बा, हम पढ़ाई ना जाबे त कैसे पेपरवा दिया? पेपर वेपर कुछ ना दिए के बा, चुपचाप घर में जा, चल घर का काम कर, पढ़ाई लिखाई आज से तोर बंद। अरे भैया, ई का करता है? हमार पढ़ाइया काहे बंद करवाउबा? जितना हम कहत हई उतना सुन, ज्यादा हमसे सवाल जवाब ना कर, चुपचाप घर में जा, आज से पढ़ाई लिखाई बंद है तोर। अरे नाहीं भैया, ऐसा ना करा, हमार भविष्य बिगड़ जाए, हम काव करबा यही घर में रह के? वका चिंता तू ना करा, काव करबू काव ना वका हम बताउब। ए भौजी, हमें जाए दिया पढ़े, हमार पढ़ाइया ना रोकवावा। ज्यादा दिमाग ना लगाओ, जितना कहत हई उतना सुन। आखिर यही घर में बैठ के हम काव करब? पढ़ाई दिया भैया। हटा ता हम बताई। या गोहूँ फैलाए है, झुराए न चान बा, कुल उठाई लिया और ले चल के पछुआरा, और पछुआर के बोरिया में भर के ले जाके चक्की पहुँचाया आवा। एक काम करा अब्बा, दूसर काम बतावत है, काम में कमी नाहीं ना। अब आज से तोहार पढ़ाई लिखाई बंद, घर का काम धंधा ये कुल करा। जल्दी जल्दी गोहूँ पछुआरा, दूसर काम बताई। अरे मोरी माई हो, अरे अम्मा हो, हमरे माई के जाता ये सब कैसे बदल गए। हमार भैया हमका इतना मोहात रहे, वनहू बदल गए। अरे माई रे, बैठ के कारण ना करा, तोहार माई ना आई है गोहूँ पछुआरे। जल्दी जल्दी पछुआरा, दूसर टहल बताई। अरे मोरी मैया हो। आही रे मोरी मैया, गजब परे। अबहीं दुइयो दिन नाय भवा बुढ़िया के मरे, आ ये सब जनी हमरे नंदिया गजब हाल करत हैं। अरे बहिनी, पहिलवा जब हम एकमा रहन, त एनहू अपने छोटकिन भौजी कुआरी रहती रही, हमका कुछु नाय समझती रही। लेकिन बहिनी, छोटी नंदी हुए बिटिया समान है, इनका दुखव नाय हमसे देखी जात बा। लेकिन अबहीं कुछ ना कहब, अबहीं कुछ ना कहब, अबहीं देख लिए नहु सबके कुछ दिन, तब वही लागे बताई। चली पछुआर ली गोहूँ, नाय अब्बे हमार भौजी अइहैं त फिर हमका चिल्लइहैं। अरे मैया, हमरे अम्मा के जाते ही हमार भैया भौजी बदल गए। आज हमार पढ़ाई छोड़ाई दीन। हम ना जानत रहे नहीं, यही सब जने हमरे साथे ऐसे करिहैं। अरे माई रे। है। इतने माई के बारे में सोचत होतू तो मरी ना होती तोहार माई। अरे भौजी, ई का कहती है? उठती है कि ना उठती है? दी दुइ चार दबका वही पलगवई पर। भतार काटो, महतारी तो खाई गयो, अब भुलभुलाती है बैठ के। भाग भतार काटी, भाग, भाग हियाँ से भाग। अरे मोरी माई रे, आज के बाद हमरे पलगा बैठ गयो ना तो तोहार गोड़ काटि लिया। वहीं भुईं सोइउ, आवत ही पलगा के मजा लिए, पलगा सोए लायक है। दोबारा पलगा चढ़ी तो तोहार गोड़ काटि लिया। भुलभुलाती हुआँ कहाँ जाती है? वही चौकी पे कपड़ा भी एक धरे है, दुई बाल्टी, और एक ठो कठरा मा बा, लइ जा, टिबुल चलत बा, छाँट के लइके आवा। और हमार साड़ी साया ब्लाउज कुली बा वही में, नीक के धोइउ ना, वैसे लाइके खंगार के फैलाई दिया। जल्दी कपड़ा छाँट के लइके आवा, और तउ के चूल्हा बारा। ये तोहार माई ना बैठी है तुमका बनाए के खवावे के ताईं। अबहीं बर्तन ना मांजे है, आज पहिले बर्तन मांजा, चौका लगावा, तब वही लगे खाना बनावा। बुढ़ंचा चली गई हमरे कपारे तुमका छोड़ के, त का तुमका हम फ्री में बैठाए के खवाउब? करबू ना त जाबू कहाँ? थक जाली तोहरी लुगाई हो, एक मशीन लई दा राजा। मुड़ जाली नरमी कलाई हो, वॉशिंग मशीन लई दा राजा। अरे बहिनी, इतनी गर्मी में अगर नलका कपड़ा छाँटे के पड़ी जात है, त इहे जान लिया नानी माई सब याद आई जात है। वो तो कहा बहिनी, ऐसे ही हमरे वारी दिन रात टिबुल चलती रहत है, जब मन कहे तब छाँटा, जब मन कहे तब नहा। अब बहिनी, केहू रहबो नाय करत, जस मन कहे तस नहा। हम तो बहिनी बटोरे रही थी कपड़ा, आ तब के लइके चली आई थी कठरा में भर के, आपन यहीं छाँट ली थी, नहाई ली थी, तब वही लगे चली जाई थी जूड़े जूड़े। अरे अम्मा, अरे हमार मम्मी रे। अरे मोरी माई हो, ई गुठला बच्ची का भा? अरे गुठला बहिनी, का भा, काहे रोवती यहाँ? अरे हमका हमार भौजी मारिन। कहिन जा कपड़ा छाँट के लइके आवा, नाहीं तुमका और मारब। सबेरे से वही टहलिन में भिराए रहथिन, एको मिनट का मौका ना देतिन कि पढ़ी लिखि ली। 4 बजे उठाए दियाथिन, बर्तन मांजी, सैती, खाना बनाई, झाड़ू लगाई, गोबर बहाई, कोयर काटी, घास लइके आई। अब खाए बैठ जाई थी त कहिया एक रोटी खा करा, नाहीं मोटाई जाबू, टहल ना कर पउबू। आही रे मोरी मैया, एतना अत्याचार मचाई दिहे हैं इमे। अरे भौजी, ये मन का बाजार माउर खाए के मरी जाई। अरे नाही बहिनी, ई कुल करम ना किहियो, मरी जाबू त चुरैल होई जाबू, आत्मा के शांति ना मिले। का कुल के है कौनो फायदा नाई ना, लेकिन कुछ ना कुछ त कराइन का परे भाई, ये सब थोड़ा करे चाहिए उनका ललकाऊ का। अरे भौजी, हरदम हमका ऊंचा करिए, कहिए खाए त लिहू अपने माई का, खाए त लिहू। बतावा के अपने माई खाए लिया था, के चाहत है ओकर माई मर जाए? हमार माई जब से चली गई ना, हमार भौजी हमार एकदम जीव दुश्वार कई दे यार। अरे गुठला बहिनी, जिन रोवा, तोहार रोवाई देख के हमार करेजा एकदम टुकड़ा टुकड़ा होई जात बा, छितिर बितिर होई जात बा बहिनी फाट के। हाँ? तोहार दुखा हमसे देखी नाय जात, लेकिन बहिनी काव करबे करी। अबे तोहार कुछ बोलबो करी थी तोहरे वरिया से, त ललकी बाजई लागत है। कहत है खवावत पहिरावत हम हई, तू के हुआ बोले वाली? कि तो बहिनी तू चली आवा हमरे घरे, दुई कबर खाइउ आपन पढ़ी लिखिउ, हम तुसे इतना काम ना कराउब। नाई भौजी, भैया ना जाए दइहैं, टहलिया करे के मारा वैसे बमई ना जाए दइहैं, देखियो तुसे लड़िहैं। अब हम काव करबे करी बहिनी, वही ताई हमहू मजबूर हई बहिनी। यह कहिहैं कि जब करे लायक ना रही तो हमरे सब खवाइन जियाइन, अब करे लायक होइ गइन तो इनके खिया पठाई दी। नाई भौजी, रहे दिया, जैसे बीतत बा वैसे बिताउब कौनो खान। अब और काव करबे करबू बहिनी, कौनो खानो खान बितावा इनका बाय। आ को हो बहिनी, ई एतना कपड़ा किया के हुआ लइके आए है छाँटे? ई किया के साड़ी वाड़ी लइके आवतिया? वो नहीं भौजी, सड़िया हुए, कुल कपड़ा वो नहीं तो हुए। अरे मोरी माई हो, मैं अपने गाड़ी के लत्ता ना धोए पउतिन, तुहे देहे हैं धोवे के ताई? रोजे तो हम ही छाँटी थी भौजी। आही रे मोरी मैया, ई तो गजब जुलुम काटी बा ललकी भतार काटी। काव करी भौजी, भैया नहीं कुछ बोलते। अरे माई का बोलिहैं उछिन्नी गाड़ू, वही तो वैसे मेहरी के देखे डेरात है। जतना मेहरी कहा तो उतना में करत है। अगर मेहरी कह दिया यहीं खड़ा रहा दिन भर तो वहीं में खड़ा रही है। अच्छा आवा बहिनी, अब हाली हाली छाँट लिया, हम तो छाँट ले है खाली खंगारे के बाद। देखत यहाँ बहिनी, महतारी नाय रहतिन त इहे दशा हुआ था बिटियन के। हम तो यह मनाई थी बहिनी, शादी बियाह हुए के पहले कौनो बिटिया के महतारी न खत्म हुए। महतारी नाय रहतिन बहिनी त बिटियन का बड़ी गति हुआ था। वैसे हाली हाली खंगार खंगार धई लिया बहिनी, कावन नासा मेहनत करत यहाँ, मैं अपन कपड़ा नाय छाँट पउतिन, बतावा। अरे नाई भौजी, नीक के ना छाँटे रहा तब फिर से पठइहैं, कहिहैं जा फिर से छाँट के लइके आवा। अरे मोरी मैया, बतावा ले। अच्छा छाँट लिया बहिनी, फिर छाँट लिया। और हे बहिनी, अगर खाना वाना ना देइहैं खाए का, त पिछुआरे कहीं चली आयो हमरे किहाँ, हम दइ दियब, खाए लिहो, भूखइ ना मरइ दियब तुहका। और ज्यादा गरियइहैं वरियइहैं, मरिहैं वरिहैं, तबो हमका बतायो, चला पुलिस कंप्लेन कइ दियब। ऐसे का जानती हैं ललका। ठीक बा भौजी। हाँ, छाँट लिया, छाँट लिया, हाली हाली। एतनी टाइम होई गए बहिनी, तोहार चूल्हा नाई बरा? दियर का पड़ा रहा भौजी, छाँटत छाँटत दियर होई गए। हाँ, चली गए होबू, कौनो से बतलाए लाग होबू बैठ के, त दियर न लागे। नाही भौजी, केहू से बतलाती नाई रहन है। अरे चला, हम जानी थी, तुहे तो वैसे बावन लवंडा ताकत रहा थे, तू न बतलाबू भला। नाही नाही भौजी, ई सब कौनो बात ही नाही ना। अच्छा बैठी ना रहा, जल्दी चूल्हा बार के फट से खाना बनावा। अरे हे मालकिन, का वा बनवावती है? का बनवावत है का? दाल भात सब्जी रोटी सेवित बनाई दिए, वह बहुत बात है। कुछ आवत है तोहरे बहिन के? अरे ठीक बा, धीरे धीरे सीख जइहैं सब। हम ही कहत हई ना, कुछ बढ़िया आइटम बनवाई लिया, आज देखुआर आवत है। केकइ देखुआर? अरे हमरे बहिनिया के देखुआर, और केकइ? अब शादी ब्याह करे लायक होई गई, कहूँ नीके बेकारे कई के हटाई, छुट्टी पाई हमहू। के कहिस तुमका लड़िका देखै का? हम लड़िका देख लेहे है। लड़िका देख लेहे है? कहियो बतायू ना हमसे। अरे अबहीं कलिहे बात भय है, आजे वनहु सब अवैया है। ये कहाँ देखे है, कहाँ खुआई लड़िका बा? लड़िका बा ठीक बा, खानदान बढ़िया बा, पढ़े लिखे बा? अरे हम बहुत बढ़िया घर देखे है, सरकारी नौकरी वाला लड़िका। इतना बड़ा घर बा ओकरे कि अपने गाँव केहू खोबे न करे। गाड़ी बा, नौकर चाकर है, बस तोहरे बहिन के खाली बैठे बैठे खाए के रहे। चला ठीक बा, तब बढ़िया बा, बुलाई लिया फिर, नहीं सबका हम कैंसिल कर दिया था। हाँ, तू जेका कहे है ओका कैंसिल कर दिया, हम जैसे कहे है वही से हम बियाह कराउब। ठीक बा, फिर तैयारी कर लिया, बलवाई लिया। ए महारानी, जल्दी से सब्जी रोटी बनावा, हमरे सब खाई ली। ओकरे बाद खीर बनाई लिहू, सब्जी बनाई लिहू पनीर के, अबे मंगाई दिया था। चावल, दाल, पूरी कुल बनाई के तैयार करा। आज तोहे देखे आई है देखुआर। चला अपने सब तैयारी करी, वैसे बहुते होइहैं। नीके बेकारे बियाह होई जाए, अपने घरे चली जाबे। अगर बुढ़िया सतौबो करे त एतना न सताई जेतना ये सतावत है। अब हियाँ का मुँह बनाए बैठी है? अरे भौजी, खाना बनावत बनावत बहुत गर्मी लाग गई रही, हम कहे लाओ तिनची जुड़ाई ली। जुड़ा उड़ा ना, वही बहिरे गोबर ना बहावा बा, जा गोबर बहाई दिया, तब वही लागे बैठ के जुड़ायो, वैसे जाके नहाए धोए लिया। अबे आई जइहैं मेहमान, तब तू गोबर बहावे जाबू? गोबर वोबर हम बहाए दे है भौजी सबेरवे। तो बैठी ना रहा, जा नहा बहा के तिनची तैयार होई जा, बार बार झाड़ के। ठीक बा, जात है। पिया जाए पानी वानी, बिस्कुटवा खाए लिए, पनिया पी लिए। परेशान ना हुआ जा, हम खाए पी के आए हैं, नाश्ता पानी कई के आए हैं। खाली लड़की बलाए दिया जल्दी, हम देख ली। अरे लड़की तो बलवाइन देबे, बाकी इतनी गर्मी हुआ त प्यास तो लागी नहीं गए हुए, एक गिलास पानी पी लिए, एक बिस्कुट खाए के। अच्छा ठीक बा, बलवावा लड़किया का, हम पी लिया था पनिया। बिट्टी, ए बिट्टी, आवा हियाँ आवा, बलाए है ये बे, आवत बिया। का हुआ भैया? आवा, तुमका देखा आया है, कुछ बातचीत करैया है, बैठा बात पूछ ताछ कैली। का हो, इनसे बुढ़ऊ से बतलाब, लड़िकवा ना आया बा का? जा, जौन जौन पूछिहैं तौन तौन बताई दिहू। ठीक बा भैया। बाबूजी प्रणाम। अरे बाबूजी काहे कहती है हमका? अरे बुरा ना माने, हमारे सबके जब केहू नया मेहमान आवत है ना, तब ओका बाबूजी कहा जात है। अच्छा, अच्छा। वैसे बाबूजी, आप अकेले काहे आए हैं? अपने लड़िकवा के लाए होतिन, हमहू देख लीत कैसे है, कैसे ना। अरे, ई कवन बेवकूफी वाली बात करत यह? लड़िकवा हमही होई, हमहिन से बियाहवा करे के बा। कहो भैया भौजी, आज माई नाई ना, तो तू सब जने ई दिन देखावत है, हम ये नहीं लायक हई। तोरे सबका नाई रुपया खर्च करे के रहा, तो कौनो गरीबन की हमार बियाह कराए दे होते, भीख मंगे से कराए देते, लेकिन कम से कम उमरियन तो सही रहत। ये दादा के उमर के यहाँ, इनसे हमार बियाह हो जाए, कौन जिंदगी हमार रहे? हे, ज्यादा कानून ना झारा, जौन हम हेरे है, बहुत सोच समझ के हेरे है। ऐसा लड़िका कहूँ पाउबू ना, चिराग लइके हेरबू तब्बो। का भवा है, यह उमरिया तिनची ज्यादा तवा है, बाकी तीन तल्ला घर बा, चार पहिया गाड़ी बा, नौकर है, चाकर है, बैठे बैठे खाई, कुछ करे के नाई ना तुमका। बियाह कइ लेबू तो सुखे सुख रहे, नाई रहे दिया भौजी, हमें ऐसे सुख नाई चाही। इनसे बियाह ना करब, भलका हम ऐसे रह लियब। कैसे ना बियाह करबू? यही जिंदगी में ही हमारे छाती पे बैठ के मूंगी दरबू। आप टेंशन ना लिए, बियाह हम आपे से कराउब इनके, चाहे जैसे कराउब। देखी के रोक लिया था। हम ना जाब भौजी, हम इनके साथे ना जाब, हम इनके साथे बियाह ना करब। कैसे ना करबू? ना करबू, जबरदस्ती कराउब। हाँ, बांध के कराउब। ये नहीं खिया तुम्हें पठाउब। चिंता ना करे, जैसे हम कहब वैसे इनका करे के पड़े। हाँ, तोहरन खिया हम इनका बियाह कराउब। बाकी जवन 3 लाख कहे रहे दिए का, वका जल्दी ये दे दिहा तो ज्यादा ठीक रहे। अरे ये सदिये न करिहे तो हम कहाँ पैसा दे दी? अरे ओकर टेंशन ना लिया, हम सदिया कराउब चाहे जैसे कराउब, बाकी पैसवा दइ देबा तबे बियाह होए। लड़की हमका बहुत पसंद बिया, ये हमारा हम 3 ना 5 लाख तुम्हें दियब, लेकिन बियाह हमार होइ जाए चाहिए इनसे। ठीक बा, तू निधरक रहा, हम बियाह तोहार फिक्स बा, जान लिया। तो ठीक बा, हम चलत हई सीधे परसों बारात लेके आउब। ठीक बा, फिर चले, हमरा सब शादी की तैयारी करी। हरामजादा, तुमका काट के बहाए दियब। इतना बढ़िया रिश्ता आए रहा, और तू कहू हम बियाह न करबे। हम ना करब भैया, हम ऐसे बुढ़वा से बियाह ना करब। कैसे ना करबू? अपने मन के भय है। ना करबू तो मार मार के हाथ गोड़ तोहार तूर देबे है घरहिन में। हाँ, और जबरदस्ती तुमका पठाउब हुआँ। अरे अम्मा। रुआवा और चाहे गावा, जाए के बा तुमका वही खिया, बुढ़वा खिया। बैठा का वहाँ, जल्दी जा तैयारी करा, परसों में बाराती आए। और ज्यादा कुछ कराइन का नाई ना, वही मंदिर में ले चला, बियाह कइ दिया जाए। ठीक बा, सही कहा दिया। बुढ़वा से बियाह ना करब, चाहे हम कहूँ जाके मरी जाब, कटी जाब, बह बिलाए जाब, लेकिन मैं बुढ़वा से बियाह ना करब। जात ही भाग जाब घर दुआर छोड़ के। अरे हे गुठला बहिनी हे, अरे हे बहिनी, कहाँ जाती है हो? भौजी हमें रोका ना, हमें जाए दिया, हम जात ही कहूँ मर मुराए जा। ओ ही रे मोरी मैया, काहे मर मुराए जाबू बहिनी? का भा, कौनो बाती होई गई का? बतावा भौजी, आज हमार माई दादा ना आए तो हमार भौजी हमरे साथे इतना अत्याचार मचाए हैं। का भा बहिनी? ए भौजी, बुढ़वा के साथे हमार बियाह करावे जाती है, वही मारे हम भाग जाते हैं, हम ना करबे बुढ़वा से बियाह। ओ ही रे मोरी मैया, राम दे कहत हई भौजी, 10 साल के बड़ा होते तबो हम कइ लीत, लेकिन वो एकदम बूढ़ा है, बाबा बाबा केतना उम्र के है, कैसे उनसे हम बियाह कइ ली? ओ ही रे मोरी मैया रे मैया, पगलाइ गा बा ललकी। जात हई हम भागी जाब भौजी, चाहे जहाँ बही बिलाए जा। अरे बहिनी, कहाँ तू जाबू? ई दुनिया तुहे जिए ना दे सुख से। जमाना बहुत खराब बा, केहू के ऊपर विश्वास ना करे लायक बा बहिनी। तब काव करी भौजी, काव करी, हम मरी जाई? नाही बहिनी, हर समस्या के समाधान मौत ही नाय हुअत। जब मौत आए तो केहू रोकी ना पाए, लेकिन आत्महत्या बहुत बड़ा पाप हुआ। चला तू हमरे साथे, हम ललका के यही लागे सबक सिखाउब। अब ओकरे बाद तू हमरे घरे रहियो। कौनो बढ़िया लड़का देख के तोहर बियाह कराए दियब, चाहे ले जाके बलकवा हमें करावे के पड़े। ठीक बा भौजी, फिर चला। पंडित जी पढ़े मंतरवा, जल्दी जल्दी शादी संपन्न करावे। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम गरुड़ध्वजाय, पुंडरीकाक्षाय तनो हरि। देखा साहब देखा, 5 लाख रुपए के दलाली लेके बूढ़ मनई शादी करावती हैं 18 साल के लड़की का। क्यों बिटिया, तुम्हारी शादी जबरदस्ती कराई जा रही है? हाँ साहब, देखत है कितना बूढ़े हैं, इनसे हम बियाह करबे। इस शादी का मुखिया कौन है? कौन करा रहा है शादी? वह खड़ी बा साहब, वह बा, गुलाब की साड़िया पहिरे बा, वह, वह ललकी। तू कौन है बे? रंग में भंग डालने आ गया। चल साले थाने, अभी बताता हूँ मैं कौन हूँ। अभी वहीं तेरी शादी भी कराऊँ। ए साहब, ई पंडितवा दहिजरक पूत का लइके जा। इनका ना देखात बा, बूढ़ मनई से शादी होत बिया 18 साल के लड़की का, ते शादी करावे काहे आए? पकड़ो, अरेस्ट करो हवलदार, पंडित को भी अरेस्ट करो। ललकी को लइ जा, ललकी को मनसेधुआ को लइ जा। सबको अरेस्ट करो हवलदार, ले चलो। हाय रे मोरी मैया हो, अरे भागा हो, भाग के कहाँ जाबू ललका, तोहार घर नाहीं देखे हैं। भाग के कहाँ जाओगी? चलो जेल में, तुमको बताता हूँ किसी के ऊपर अत्याचार करने का नतीजा। हाँ?